पहले। अरे सरारा। अरे होली में बबुआ के गाड़े तोराई। सरारा। अरे होली में बबुआ के गाड़े तोराई। वाह भाई, वाह भाई, वाह। रोज के रोज गैया मराई, बोला हाय, हाय, हाय। सरऊ, तोहरन जोगीरा बोले आवत है, हमहू जोगीरा बोलब। ले सुन। सुना भैया, सुना। ले सुन। हाँ। खाई के दाल भात खा लेनी गोस। वाह खिलाड़ी, वाह। अरे वाह खिलाड़ी, वाह। अरे सुन, खाई के दाल भात खा लेनी गोस। वाह खिलाड़ी, वाह। ना मनी रहे न होस। अरे। भाई जोगीरा सरारा। ओए, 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 ओए भाई, ओए, झगड़ा न करो। ओए, झगड़ा न करो यार। ओए। अरे, अरे भाई, ओए, ओए, अरे भाई। झगड़ा न करो यार। हमका काहे बोले? झगड़ा न करो भाई। अरे, हमका काहे बोले? झगड़ा न करो। अरे भाई, रहा जा यार, अब। अच्छा रुको, अब क्या अच्छा वाला सुनाओ तुम। अच्छा वाला सुनाओ तुम। अब होली खेले। सुनावा, लेकिन कायदे सुनाया, बता देते तो का। अबकी एकदम बढ़िया वाला जोगीरा सुनावत है। हाँ, चलो ठीक है। ले सुना। सुनावा। दिल्ली के लाल किला, किला, किला। अरे वाह राजा वाह। अरे वाह, वाह। दिल्ली के लाल किला, किला, किला। वाह जोगीरा वाह, वाह। वाह जोगीरा। अरविंदवा के गाड़ के दा पीला, पीला। वाह, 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 खिलाड़ी, वाह। सारा तो का हम अरे मारना, मार, भाई मारना कर। ओए, अरे यार, होली खेले चले, अरे होली खेले चले, भौजी भैया की कहे बोला, अरे भौजी भैया बोला। अरे मार, देख ले भैया, बार बार मार कहले था। अरे राजा, मार चल के होली खेला जा, गाँव में भौजी की चले एक बार। ई साल जाए तो हम होली खेले न जाबे। ये नहीं, हम न जाब होली खेले, के जान ले। अरे, कहाँ ले जाओ दे? हम न जाबे, जान ले। भाग, भाग, भाग। अपने सब चल जाओ, इनके सब का। गाँव के कौनो सार लोग होली खेले आइए, तो यह लठिया डाइ के गड़िया सर्विस कइ देवे। घरे में हल्के ससुर पतोहू तोहू अंदर तक डाल देथिन, एकदम हाथ डाल देथिन, पूरा रंग देथिन, महीना में ना छूटत। बुरा न मानो भाई। जोर से बोलबा रात। होली है, होली है भाई, होली है। बुरा न मानो, होली है। यार चुप रह जा। का बा? नरिया चलता, ददवा सार वहीं खड़ा होए, लाठी लेके भाई चापई लेके हर साल सार रखावत है। अरे यार, अब हम देखे रहे भौजी के बहनियों आए बा, भौजी के बहनियों। हाँ? कि हाँ। चला यार, तब अरे, तो ऐसे हैरान पड़वा इस नरियात है। अब भाई सार वो खड़ा होया, भाई कुल होली मनाए उठे। अरे का जान ला, अब की अगर होली ना मना, अगर भौजी के हाथ रंग ना लगाया ना, पूरा जान ला होली खराब बा। बहुत बढ़िया। टेंशन ना ला, चला दबा के लगाओ रंग, टेंशन नहीं ले। अब चला तो जगह, अब देखी। हर साल होली में ससुरे जौन है, परेशान के करी। करे बचवा? हाँ दादा, गोर लागत है। कहाँ जात है? बताई, गोसावत में, जात रहे भौजी के थोड़ से रंग लगावे। भौजी के रंग लगावे जात है? हाँ। सुना? हाँ। पिछली बार लगाए रहत गया, एक महीने तक छूट ना है। और ले सर्फ एक्सेल दे पड़ा है। और सुना? अगर गोड़ एक्को जने अंदर रखे ना, तो यह डंडा जानता है, डाल देबे, फचर फचर रंग फेंके के जान ले। ए दादा। अरे दादा, अबीर लगाओ, अबीर लइके आए, अबकी रंग ना लइके आ बाटे, अबीर लगाओ, थोड़ा सा ठीक है हल्का सा। अरे ससुर, तू सब रंग के बहाने काव काव लगाई देत है, कौनो पता ना है ना। नहीं दादा, सिर्फ अबीर डाला। अरे, ए, ये कौनो घरे का दे? अरे, अरे दादा का छोड़ा हुआ। नहीं, नहीं, ये कौनो घर का? अरे, अरे दादा। पिचकारी मारिस अरे कैसे? दादा, उ लड़किया नादान बात। नहीं, नहीं, पिचकारी मारिस कैसे? अरे, सुना, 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 अरे सुना, दादा, सुना। काहे ए दादा। गुस्सा था? होली आता, होली में रंग, कूल डाउन, कूल डाउन। रंग खेल जाता। अरे एकदम कूल डाउन, एकदम। देख ले बचवा, अगर तू कहा था कूल डाउन ना, हम तोहरे कहे कूल डाउन हो जाता। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। गर्मी आई, cool down, chill, just chill. अब तो का हम बताएं? लेकिन एक जान ला, हम जाए न देबै। दादा, हम थोर लगाओ, जानते हैं कितना सारी लड़कियां आई हम। उतना की रंग रहा, वो तो गलती है। अरे ससुर, हम जानते हैं कितना तू सब शरीफ है। संझवा कहीं चौराहा पता लागत है। वह भाई का जाने दादा, देखा हम तो है गोड़ छुअत ही। होली दिन के होली दिन बूढ़ो गोड़ छुइन जात है, हाँ, लेकिन हम जान देबे कयान ले। अरे दादा, थोड़ लगा चलाओ राजू, का ना से। जाता है कि नहीं? देखा दादा, सुना मामा। दादा, दादा कहि के ना चढ़ा चलावा। ए दादा, दादा हो। अरे का है, छुअत है होली में? गलती होइ गई, कहत ही बस एक्कै चुटकी लगाओ, ओकरे बाद तोहरे हिसाब में हम दिखाई देब। कहाँ एक चुटकी लगाऊ बे? यही मंगिया में। ये लखा, अब चाहे जेकरो घरे खोबे, अब वही जान ले हम। दादा, मिस्टेक होइ गई, मुँह से कुछ और निकल। होली में ऐसे मिस्टेक करत है तू सब। गलती होइ गई। कहाँ कहाँ मिस्टेक करत है, हमका पता है। अरे नाही दादा, ये चुटकी सिर्फ भरा बस एक। इनका रो। अरे दादा, वो बेवकूफ है, बकलोल है, वो चूतिया है। हाँ, एकदम बेवकूफ है। क्या चलते ही भौजी के रंग लगावे, ऐसे लगाओ। निपोरा बना है, होली खेले चला। दिक्कत जिन लगा, हम बताए, हम बाटी में का टेंशन लेता? ये देखा, काल काल को लमंजा में कान्हे फाट धरता है। अरे दादा, सॉरी, सॉरी, फिर से एक दाई गोड़ धोत है। जैसे कि ना, हम एक चुटकी लगा के हम चला जाब और देखा, गाँव में पूछ लेबा ना हमसे। बचवा हर साल ऐसन सब आवत है, कई चुटकी लगावत है, लेकिन पहुँच के चला जात है। अरे, तो हम अब ना होई ना, गाँव में पूछ ले कितना शरीफ लड़के हई हम। देख ले बचवा। हाँ। बेटवा हमार हर साल होली में परदेस रहत है। तबे तो आई थे। और दूसरे दूसरे के रंग के जात है। अब की एक जान ला, या तो हम रंगब, या तो हमार बेटवा रंगे, अब चला जा। ना, कौन आए? अरे, दादा। जौन बेंचा के खपड़ी है। हे दादा, गो, गो। लागत पूरा पिछोरे रंग उठका। लाल भई है पूरा पिछोर। अरे दादा, तो सारे, आवा सारे लोग फिर दिखाई पड़ा, तो अब की खैर नाई ना। मत कहो यार, तोहरन सबे के वजह से कुछ होत बा। अरे राजू, नहीं कि हम ऐसे जाई, अगले सल्ली करे, एक दो दो घंटा वहीं अंदरवा खेल ले, कि पता न पावे। तब की लगाए रहन, 9 महीने तक छुड़ाइन है। तबे कैसे तई जानता है? अरे यार, पूरा गाँव जर गया, फोर कहीं कहाँ लगता कर दाग बा? ए, जानता भैया राजू? हाँ, बताओ। और रवि भैया? बोलो भैया। यार, हमरे रहत में का टेंशन लेता है तुसे? जेका जान, रंग हम लगवाओ तो का सही। कौनो जुगाड़ करा, ऐसे तरह चल जाए, बुढ़वा सार देख ना पावे और लुकवाए चला। अरे बुढ़वा का, बुढ़वा के दादन देखते हैं, तू चल बस हमें चल, आओ। चल। आवा, आवा, आवा। नहीं, हम सब खड़ा ही। हाँ। एक जने जा, चेक कर आवा, बुढ़वा अगवा बा, फिर ओकरे बाद आगे होइहैं ना, हाँ, हाँ, हम सब पीछे चल जाए। हाँ, जा, जा, देख, कुछ ना, तू एक काम कर, जा, देख, कहाँ जा, दौड़ जा। अब बता तुरंत, ठीक बा? हाँ, ठीक बा, ठीक बा। चल, चल, बिना रंग लगाए जाब ना अबकी के, जान। लागत सार बुढ़वा देखात नहीं है भैया। कहाँ चला गया सार बुढ़वा? सोए तो ना आएगा का? अरे मोरे माई, बुढ़वा सार पगला गया सार। जाना भाई ये। हाँ, बताओ। अब अगर आज बुढ़वा घरे में हल गए ना, बिना सर्विसिंग करे ना निकलबे का, जान ला। अरे मोरे माई, ए सरवा बुढ़वा मार दिए, पकड़ो खड़ियो सरवा, इतना कस के मार, जमन लात का बताई तुमको सब। का मार देता? बहुत सार खतरनाक हो रखा, आज बा जान ला, फिर खेले उले ना मिले। बोहर होई बा? बोहर बैठे हुए बाटे। हैं? एक काम करा, एक काम करा, सुना। राजू भैया। हाँ। उ लागत कौनो यार दूसर जुगाड़ लगावे पड़े। जुगाड़ लगावे के ये एक पड़े। काम कर, चला, ये चोरी से ना गिरे हुए, ऐसे चुप्पे चुप्पे चला, तब हो पाए ना, तब रंग लगाओ ना, ये भाई, जान ले। टाटी फाड़े पड़े हमें लागत। टाटी ना यार, या ये खुला बा, हाँ। या ये और ये पर की, हाँ। एक एक जने चढ़ा जाए और बुढ़ऊ यहीं आगे रखावत रह जाए। अब हाँ, हाँ, चला, हाँ, भैया। ए भैया, कल्ली कल्ली चलना है, कतौ देखत रहे तो चाप दी पकड़, पकड़। बहुत सार जान लग बुढ़ऊ, बहुत खतरनाक है। अरे राजू। अरे सर खतरा यार। अरे चला राजू। इहो उमर में हाल बा। अरे माई। अरे हमारू पकड़ा जाबा यार। अल्लाह, अल्लाह। यार, ये तो राजू यार, जनवा देंगे भैया। जवान इंसान ला, यह मार टूटा है, एकदम खा के एक थरकी चाप खाई है, लेकिन जैसे जेहन जंगरा ही आएंगे। जल्दी आवा यार। एकदम भाई, हाँ यार, एकदम हूँ। अरे थैली में धाके रही फलावा, चलेला चीता के चलावा। शांत रहा यार, शांत रहा, बुढ़वा सार देखे। अरे बुढ़वा, हम चड्डी फाड़ दे सारे, तू टेंशन नहीं ले, हम बाटी साथ में। एका जान ला भैया, अगर चला त एकदम चिउटिया रेंगान और फूक फूक गोड़ धरे का, जान लिया। ठीक, ठीक। अगर ददवा जान जाए ना, चवान लाठी देखे नहीं है। कुछ न जान पइहैं यार, अब घरे तक आ गया ही। बाटी, आराम आराम से लगाए जाए, आराम से। देखिए ना कि बाबा। अरे केहू बा? केहू बा? ये मलकिनी, केहू बा हो? अरे बोलतू काहे न? अरे निकरा बाहरे, केहू बा? अरे भैया, अबकी हम होली वोली ना खेला, बुढ़वा बहुत गरमान बा। अरे होली खेले ना, आई भिखारी, आई भिखारी, भिखमंगा, अरे काट गोझी ओझी खियावा। अरे साल भर के त्योहार आए बाटे, तोहरे खिए गोझी एक नंबर होत है। सुने तब की लई आए रहे खोवा एकदम अपने इतना घेरे से। अरे लई आवा, पुण्य लागे, लड़के बच्चा सुखी रही है तोहार। अरे निकरबू? आवत हई भैया, आवत हई। आवत हई भैया। छोड़ दो हमका। बुरा न मानो। बुरा न मानो। रुक जा, लगावा दे तू। भाई, बांध ला, बांध ला, भाई, बांध ला, बांध ला, बांध ला, बांध ला, बांध ला। अरे, बांध ला, बांध ला। अरे, छोड़ दो, उसे बाल्टी के पीछे छोड़, भाग जाओ। अरे, मोरे राम, अरे। छोड़ दो, छोड़ दो। बहुत आ रहा है, बहुत ज्यादा, बहुत आ रहा है। जानते दीदी, अबकी इनका सबका ऐसन होली खेलाइ दी ना, कभो नहीं है होली खेले अपने सबसे। हिम्मते न पूरा, चला होली खेली आए। भाग भैया, भाग, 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 भाग। अरे यार। दादा। दादा। गो, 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 गो। आवा ससुर, बताइत है, कैसे घोप घोप कर। का रे बच्ची, तै केकरे घरे क है? आ कैसे हियाँ? चल आइ गई है तो बरस बरस दू से खोआ गोझिया खाए जाए। ए पतोहू, पतोहू, दू से गोझिया ले आवा, खोआ वाली तो है इनके सबका। लागत है बुढ़ऊ ना कन्हरी चापे बा का। अरे बुढ़ऊ, तोरन घरे तो वही तोरे जौन अन्हरी चापे बा। हमरे घरे के? हाँ। अबके फिर दूसरे से रंगवा लिहू का? अरे तू दुआर मार रखावत है, और परदेस करत है, गाँव के लवंडे रंग के हमका चला गए हैं। अरे हम दुआर मोहर रखावत है, मोहरो कहीं कौनी कहीं गइन। अरे यही कहन गए, तो का नहीं चापे बात का देखबे? हम जानत ही तोहार सबका साल भरे में एक ठे त्योहार आवत है, तो तू सब रंगवावे से बाज ना उबे। अब का करी, साल भर त्योहार आवत रंगवाई ना। अच्छा चला जा, दू ठो खोआ वाली गुझिया लावा। आह, ये जमाना। आजकल के जवन मेहरारू हैं ना, ये ऐसन रंगवावतिया हैं, बूढ़ पुरानिया के पता ही नहीं चलत बा। हमहू अपने जवानी में ऐसन ऐसन चोली रंगे ही, आज तक कलरवै नहीं छूट। जा बूढ़ा, अगर होतू आज तो हम रंगत न तुहका। अब का पतोहू के रंगी, कई डाल रंगन। आ पास पड़ोस वाले सब कहत ही बुढ़ऊ ने पतोहिया के ऊपर रंग फेंकत है। और हम जवान है ना, सब वही जौन बुढ़ऊ तुम कहत ना, फागुन में बाबा देवर लागे, तो दो दिन के लिए हमहू देवर बन जाए, का करिए भाई?